नाहीं, कुछ नाहीं भवा। हाँ। दिखाई? हाँ, दिखावा। अरे मोरे माई हो। नदीगाड़ू भगौती लूटू। देख का अघाई गए होइहीं, जुड़ाई जाइहीं, अब कभौ ना अइहीं। अरे राम हो। ननका रे! का रे, कहाँ बाटे? ननका? ससुरवा का नहीं कहाँ चला जात है? हाँ बाबू। ऐसे खाली हाथ चला आया? तो काउ करी? पानी के लाए? पानी लाओ। अरे तो हम सपन देख रहे, पानी लाओ, आग लाओ बे। लावा का बोधन कर, लाओ जल्दी पानी। ठीक, बुलाओ तेरो बाजिन। जा लेके आओ। हाँ, लेके आओ ते बुढ़ऊ। बोला जी ससुर, बड़ी बोली आवत बाटइ है। बेरक बेर दूध कम कहे जात है भैंसियन। इन्हन पशु आहार खियावत है, सूट नाहीं करत बाटे क्या? दूसर भैंस लेके पड़े लागत है, जौने ज्यादा दूध दे। लाओ बे रे। का रे? हाँ बाबू, लेके आइए। डाव पानी, पानी डाव। पानी डाई? हाँ। बाबू, कस पानी मिलावत है? ससुर, वैसे पैसवा आए, हाँ? ठीक भला, मिला दे। हाँ, वैसे होए हो घर के विकास। मिला दे। एक बूंद दे रे, एक हियाँ दा, हियाँ पकड़ है। ससुर, जूझ गया है, हाँ, हाँ। हम कहा तू पानी मिलावत है, भैंसी के दूध देते है, हाँ। का हो गया था, तू पानी मिलाई, तू का पावत है? का पावत है ससुर? महल तैयार कर रही पानी मिलाए मिलाए। अरे, बड़का महल बना दिया है कि? नहीं ससुर, जब बनवाबो तो पता चले तो है। अब तो हाँ, कितना साँड़े सोई गया है, खाए पी के, उहे दूध माटा खाए के, वही पैसो खात है कुल चीजो जाना। हाँ, पानी मिलाए के जना, ईमानदारी से करे के चाही कौनो काम। अरे, ईमानदारी में बिचार जाबा ससुर, आज के जमाना में ईमानदारी ना चलत, जाना? पानी मिलाओ तो उन्होंने बेचारे के पता चले, पानी मिला के देता ना, उन्होंने दूध लेबे नहीं करे हैं। कैसे पता चले ससुर? कैसे पता चले? बताए जिन बस, पता चल जाए। बंद कर, जा लेके। हम जानते, बता देब। काटब तोहका पता चले, खेद देब घरे से हम तोहका। चला ठीक, जात है। हाँ। चला ना। जा दे के आ जाए समय से। ठीक बा, साइकिलिया कहाँ बा? साइकिलिया भी बा दुआरवा। यह ससुर रोज है दूध बेचे, निपोरवा बेचे, बियाह करे के उम्र में दूध बेचे के पड़त बा। बुढ़वा पकड़ा देही, कहीं ले दूध बेच, ले दूध बेच। आ ले जाब ना, कतौ अड़का के चला आउब, बड़का दूध हो जाए, दूध बेच इनका पैसा हम लेवाइत है। के बा हो? आवा तो दूध ले लिया। आवा, के बा? आवा, जल्दी आवा। दा दूधवा। का भौजी? हाँ, बतावा। हम कहा थे दूध तोरे के 10 साल से देत ही दूध, हम सब का होते, लेकिन मुँह तोपे रहबू, तोपे रहबू, कस मुँह ना खोलतू। हम जवन आए ना, पराए मर्द के सामने मुँह ना खोलित। अरे तो पराए मर्द के सामने ना खोलतू तो अपन मर्द समझ ले हमका ना। फालतू जिन बोला, दूध देवे आई है, दूध दे। दूध देवे आया, दूध दे। मुँह तोपे रहबू, चार हाथे घुघुट काढ़े हो। हम चाहे जैसे रही, तोहसे क्या मतलब? तू अपने कामे से मतलब रखा, हम अपने कामे से। चला ठीक है, तोपे रहा मुँह। हाँ, तोहार दे। मुँह जौन बा सुखा जात बला दूध। कितना देई? जितना रोज देत रहा, और कितना देबा? 1 लीटर, हाँ? हाँ। एक काम करा, जानता हूँ, पूरा डब्बा तोरे मुँह खाली कर देता है, लेकिन अपन मुँह दिखाई दे। पकड़ा, पूरा डब्बा दे देते हैं, हाँ? ई बहुत पानी लागत है एमे, डाए है का दूधवा में? हम कहते हमरे बाबू ना, हमरे आँखी के सामने भैंस गारन जानता, एकदम पेवर दूध है, एकदम पेवर। एमुन एक बूंद पानी नहीं, एक बूंद। बाबू हमरे जौन डब्बा ना आइबे, हाँ। एका घामे में धई सुखवा देते हैं, एमुन अच्छे पानी ना रहे, बिल्कुल तब गारत हैं। लागत बा ऐसे पनिया, पनिया। हाँ, पनिया ना आइबे, ठीक बा? मीठ ना आउत, इतना चुरई थे तब मीठ ना आउत। ज्यादा जिन बोला, अब जानते एक काम करा ना, अपन मुँह ना दिखाए, ठीक बा? नाही, मुँह ना देखाउब, जा। चला ठीक, जात है, ना देखाबू तो। चला, दूधो ले लिए ना बाबू, पता न कौन जवाब देबै हम। ए, लैला दूध, आइ के बा गाँव में दूध वाला, लैला दूध। बूढ़ पी ले पुरनिया हो जाए, लड़किया पी ले सयान हो जाए। आ जाओ, लैला दूध, केउ बा हो? आवा तो। आवा। दा। का दुल्हन, आ गयो? हाँ, आ गए दा। अरे, कहाँ देखे मुँह ना तोपे हो, मुँह ना खोलतू ना है। का करे खोली मुँह ना? केस का करे, देखब हम और का? देखा ये एक दूध दे आई है। अरे ठीक है, दूधवा दे, वैसे मुँह ना देख लेब तोहार। तो नाही ना, हम देखाउब ना दादू। ए, गाँव सब मेहरारू एक ढंग के बाटी न, वहारी के पिछवारे, एक जने के हियाँ मुँह तोपे रहन, तोहू तोपे हो। तो का करी, आजकल छिनरे टहरत हन। छिनरा ना हो, हम बहुत अच्छा लड़का है। उ तो देखाते ही बाटे, बोलत है। अरे, रस खोल तो दिखा दे। आए, अबे बोलाओ ए चार जना के ना, तो गड़िए कुचवाई दे। के का बोलाओ? बू जना हम का होती, तोका कुछ बोलता है क्या? तो का हमार घुघुटवा छुअता है? अरे, तो मुँह ना खोलतू ना है। अब हम मार खाबा तू। चला, अच्छा, ठीक, बोला, पकड़ा। दा। जानते हो, एक बात बोली? तोका ना, हम दूध जो है ना, कुल दे देते हैं, लेकिन अपन मुँह दिखाई दे। तो ना दिखाऊँ ना, तू देखो दा ना, तो जिन दा दूध। चला, ठीक, दे देते हैं। हाँ। दे देते हैं, और मुँह अपन दिखाई दो, ठीक बा? बड़ा पनियाहा दूध हुआ बा। पनियाहा बा त का, तोका का हियाँ लाइके हम अमृत देबे का? ई तो मिठाबे नहीं करे। मिठाबे नहीं करे, एक नंबर दूध बा, अइसन दूध है ना, कतौ न पाबू। जान तो कौन दूध है? ई A2 milk है, ठीक बा? एका खाए ना, लड़का उड़का जौन है ना, उन्हन बुढ़ा जात हैं, और जौन बूढ़ है ना, उन्हन सयान हो जात हैं। उ तो देखत है कि कितना जवान होत हैं। हाँ। जा। जात है, का तोरे घर रहब? हाँ, कौनो जरूरी नहीं है। गजब साला जमाना बा, मेहरारू सेहरारू एक पता न का बा, मुँह तोप लेइहैं बावन हाथे घुघुट, ओकरे बाद देखौबे नहीं करे मुँह। चली जाई घरे। ननका रे! ससुरवा का आदमी कहाँ चला जाता घोड़ा के सारी? करे कहाँ गए? ननका? ला, आज पानी लेके चला आई, हमका पता रहा तू पानी मंगउबे। हाँ, हाँ, पानी खातिर बुलौते रहे तोहैं। हाँ, ला डारा, अपने मन के डाल, खूब मजे के। मिलाओ। हमरे भाई हम डारत कब कम बा, खूब अच्छे से डाल ले। अरे ससुर, पानी न डालब वैसे तोहका ना, अब का दूध बेचा जात है रे। बात सुना पहले हमार। हाँ। जौने के दूध लेके जाइत ना, हाँ। उन्हन पता चल गई बा, उन्हन कहत तोरे दूध में पानी बा, ठीक बा? ससुर का ओका जनवा दिया है? हम थोड़ी जनवाए, और उन्हन के दिमाग ना है, उन्हन पागल थोड़ी है ना। हाँ। हाँ, अब भियान से अगर कुछ बोले ही उन्हन आज ना, हाँ। तो भियान से हम दूध ना ले जाब उन्हन के हियाँ। ठीक बा, सुन, सुन, जनवावा जिन कर। अब पहले बात सुन। हाँ। जौन पानी ज्यादा मिलवा था ना, दुधवा पतला हो जाता है, तो एमो एक आध पाउडर वाउडर मिला दे करा। चल ठीक बाटे, ये आज बाजार में जाबे जानता है, हाँ। पाउडर लेके आओ कौन गाढ़ा वाला। हाँ, ठीक बा। हाँ, और सुन, हाँ। पैसे दोनों मिली से ले आए तो। पैसे? हाँ। ठीक, हम मांग ले पैसे। हाँ, एक हफ्ता होई के बाटे, आज पैसा ले आए। ठीक है, ठीक है। हाँ, जा। हाँ, जाई तब? जा, जा। हाँ, जात ही। जा। जात ही, ये दूध बेचवावा, बियाह शादी जिन किहा। बियाह खातिर कूदा है ससुर। हाँ, तो बियाह ना होए। गाँव कुल लड़के में पड़ा है, नहीं तो उसी जेठ जेठ। जेठ पड़ा है सारे, उनसे हमसे मतलब ना, ठीक है। अब की मई आवत आवत ना हमार बियाह करा दिए, नहीं तो हम जानते भाग जाब घर छोड़ के। कहाँ जाबा ससुर, कहाँ जाबा? हम चाहे जहाँ चला जाब, घर छोड़ के भाग जाब बस। जा कबो धन जी के पहले दूध बेच के आओ। हाँ, ये एक नोट के लिए मई लास्ट आए बस। हाँ, हाँ, जा, जा, जा। हाँ। जा ससुर, बियाह बियाह कूदा है ना, आ जाइए मेहर ना, गुलाम बन जाबा, गुलाम्मा हो जाबा मेहरी के। लुगा साया धोबा तब पता चले ससुर। केहू बा? आवा तो। आवा। आई गयो? हाँ, आई गया, दा। चला ठीक बा। कैसे मुँह ना खोल तू? तोहका एक दाईं बताइ दिया, तू सब दइया आवत ये सवाल पूछत है। अरे ठीक है, लेकिन अगर दिखाई देबो ना, थोड़ा हमारा मना मतलब हरियर रहे। हम हाँ होए हरियर, दा दूध दा जल्दी से, मनाई के नहीं आए। पहले बात सुना, अगर तू अपन मुँह दिखाई देबो ना, हाँ। जो ये दूध ना आइबे, तोका पूरा डब्बा भर भर देब, लगातार देब, रोज देब, देत रहब ऐसे। हाँ, अच्छा दा पहले। हाँ, ला पकड़ा, पूरा डब्बा के दूध ले जानता हूँ। हाँ। पूरा डब्बा के दूध ले, ठीक बा? और आज ना, आज महीने होई, ठीक है, बाबू हमरे कारण पैसा ले आए, तो जा पैसा लेके आवा। अच्छा, ठीक है। हाँ, तुरंत लेके आओ पैसे। और अपने बाबू से कहे पानी तो कम मिलवा कराई। हाँ, ठीक बा, पानी बिल्कुल हमरे बाबू ना मिले, तो जानता तोहार कसम। जा, अब इनका का पता हमरे बाबू कुल पानी मिलावत हैं, पानी कहते हैं पानी जिन मिलाया, अब बाबू हमरे यहाँ कुल पानी निछान मिला के देबे करते हैं। अरे बाटू, आवा जल्दी। आवत ही चोखरा ता हला ला। आई गो लेके? हाँ, आई गया लेके। एक बात कही? हाँ, बतावा। अगर जानता अपन मुँह दिखाई देबू ना, हाँ। तो तोसे हम पैसा न लेब, बिल्कुल ही जानता हूँ, और दूध हमेशा देत रहब और पैसा न लेब, जानता हूँ। सही में? हाँ, पक्का। सही में दिखाई दे? हाँ, हाँ, दिखाई दे। दिखाई तो नहीं, लेकिन तू इतना कहा था दिखाई दे। हाँ, दिखाई दे, दिखाई दे। हमार पैसो बच जाए। हाँ, दिखा, दिखा। हाँ, ला देखा। अरे, बस करा काली माई, बस करा, छड़ के मर जाब। अरे बंद कर ले। अरे देखे जा। अरे बंद कर, बंद कर। अरे देखे जा। दहिजर गुनाती नहीं, यही भी तू कहत रहे कि हमार मुँह जिन देखा, हम केहू के नाहीं देखाई ते। आई हन मुँह देखाई। केहू बा? आवा तो। जल्दी आवा, दूध लेके आ गया ही। आवा। आ गे का चिल्लाई लागत है, कई जाए बोला करा। अरे चली आवा लगा। बड़का बाल्टा लेके चली आवा तू। तो का करे, यही बाल्टी की ब्या? चला ठीक, जानता हूँ, एक बात कही। बोला। बोली, मनबू कि नहीं मनबू? अरे बोलता काहे, जवन कहे कोई कहा। अगर आपन मुँह दिखा देबू हमका ना, तो का ना पूरा डब्बा दूध दे, वैसे लगातार देत रहब, ठीक बा? तू रोजा इहे कहा तो मुँह दिखाई दे, मुँह दिखाई दे। दा हाँ, तो दूध। दिखा देते हो, देना तो मजा आ जात। अच्छा, देवे कि नहीं आई दूध? हाँ, ला पूरा दूध दे देते, जानता हूँ, पूरा बाल्टा तोहार भर जाए। एक काम करा, जानता हूँ, आज ना, आज हमारे बाबू के यहाँ पैसे ले आया। हाँ, चला, हाँ, ठीक जा लेके आओ पैसे। ठीक है, जल्दी आवा, लेके पैसे। पैसे लेके आवा, लागत कौनो मुँह ना दिखाई ही ना का हमका। एक मिनट दिखाया तो जैसे तो ओकर राछत रहा, डर के मर जाबे, ऐसे लागत रहा। अब एकर देखा कैसे बा। ला पकड़ पैसे। एक बात कही? एक बात नाहीं, सौ बात कहा। तोहर तो मुँह पिरियात नाहीं, छेड़े से चलत रहे, पकड़, पकड़। अरे बोला। रानी, आज बड़ी खुश लागत हो। लेबा कि नहीं है पैसवा? बतिया सुन लेबो हमार। हाँ, तो बोला। अगर आपन मुँह दिखाई देबो ने, तोसे पैसे कभो न लेब, दूध ना हमेशा लगातार देत रहब। तू भगबा त ना देखाए के बाद? ना, भागब ना, का करे भागब? पैसो पकड़त हम देखावत पैसे, नहीं है। पैसा तू ले ले, पैसा पर रखे रहा, पैसा मने चाहिए। जानत हऊ, बस तू अपन मुँह दिखाई दे बस। भगबा ना? नाहीं भागब ना। पक्का? कौनो बात बा का? गैसवा मुँह में कुछ भव का? नाहीं, कुछ नाहीं भवा। हाँ। दिखाई? हाँ, दिखावा। अरे मोरे माई हो। नदीगाड़ू भगवती लेटू। देख का अघाई गए होइहीं, जुड़ाई जाइहीं, अब कभौ नाहीं हैं। रोज कचर कचर नाधे रहइँ। मुँह देखा, मुँह देखा। बाबू, ए बाबू। का बेटवा, आ गया? हम तो कही बाबू मर गया तू। का कहत है रे? कुछ नहीं बाबू, कुछ नहीं। लवै दे, पैसा दे। बाबू जानते हैं? हैं? एक काम गड़बड़ होइ गया। का भा? उनने जौन मेहरगुन ना आइन दुइ ठे, हाँ। जौन के दुधवा देत है। हाँ, हाँ। उनने कहेन पैसा ना देब, जा तोहार बाबू तुहूँ जौन उखाड़े के उखाड़ लिया, देब ना पैसे। अरे, ऐसे कैसे न दइहें ससुर, तू मलच्छे खुद ही, हाँ, जौन तू ले नाहीं पाए पैसे। तो बाबू जानते हैं, उन्हन हम कुछ बोले नाहीं। हाँ। हम कहे, हमारे बाबू कहेन पैसा दे दे, महीना होइ गई बा, कहेन पैसा ना देब, और जौन दूध बा, दूध ऐसे लगातार देत रहबा। अरे, ऐसे कैसे न पैसे देही भाई? तो चला। तो हम का करी? चला देखा अपन। हाँ, चला, हम देखत ही। बाबू जानते हैं, तू जा, हम ना जाब। नहीं तो हो चला। तो हम क्या करब? चल बा ससुर। आई, हाँ, हाँ। तू बाबू जानते हैं, जा देख का बा, हम अपने घरे काम करत ही। चल, कहा थे का बोधन जिन कर हमसे, चल देखा थे कैसे न दइहें सब। चला ठीक। अरे दूध है पिए ही हो। अब भाई, बुलाओ। बाबू रह देता है। बुलावा ससुर का रहा दे। तू बुलाओ बाबू। दुल्हन कहाँ बाटू, निकला बहरे। बाबू जानता केउ बा ना, चली। अरे ऐसे कैसे ना आई है, दरवाजा खुला बाटे है। दुल्हन आवा। का है, का चिल्लात है? हम कहत है बेटवा हमार आए दूध दे, पैसे काहे ना दिहू तू? कैसन पैसे? दुधवा के पैसे, जौन पी के मोटात हऊ, भैंस होत हऊ, वही पैसे। ए बुढ़ऊ, सही से बोला ना, जबान ध घींच लेब भाई। ए, ए, तमीज से बोला, सहूर ना, नहीं, हाँ? बुढ़ापा से कैसे बात किया जात है? हमारे तो ना सहूर बा, अपने बेटवा के सहूर सिखावा, कैसन पैसे लइहे हो? ए, का भा बेटवा, का भा, का कहे बेटवा हमार? ये रोज दूध लेके आई, कहीं भौजी तोहे 1 लीटर ज्यादा दे दे, भौजी हेस कह दे, भौजी होस कह दे, अपन मुँह दिखाई दे। तो आज आए हैं, कहन, "भौजी, तोहार पैसे ना लेबै, तू अपन मुँह दिखाई दे।" हम इनका मुँह दिखाई दे, पैसे हम ना देबै। ए, करे किस मुँह देखे रे, किस पैसा को ना बाबू, मिला? बाबू कुछ ना जानते हैं, मुँह सुँह हम ना देखे, हमका फंसावत हैं, जानवर मेहरारू चाल है। चाल खेला तो बेटो के साथ है हमारे, हे, हे, पैसा निकाला बस, तो हम कुछ ना जानी। हे, हमरे भौजी के मुँह देखे हैं, पैसा ना मिले, ना मिले, दूध और लेके आए, डेली लेके आए, तू दूध ना, तार थोबड़ा चेंज कर। ए, ए, जा पैसा लेके आवा, हम तार मुँह नूह ना देखे, लेके आवा। अरे हे, हे, नाई नवेली दुलहिन नहीं, नहीं, 10 साल होइ गए। बुढ़ाई गई है हो, 10 साल होइ गए तो हमरे खिए दुलहिन गए हैं हमार भौजी, ठीक? हम कुछ नहीं, मैं पैसा लाओ बस, ना तो भाई उल्टा सीधा हो जाई हैं। हे देखा, जवन करे खो जाए, कइल हम पैसे ना देब, काहे के हमार मुँह देखेन है? कहाँ, कहाँ तोहार मुँह देखे? बाबू, कौन सबूत बा? अबे पट से मारे लगा, बतावा, कौन सबूत बा बाबू, कौन सबूत? हाँ, कौन सबूत बा तोहार मुँह देखे से? हाँ, बतावा। हाँ, बतावा। बाबा, बतावा। कौन सबूत दे इनका हम? अच्छा, सुना, तोहार अगर हम मुँह देखे होब ना, हाँ। तो हम जानत होब तोहार मुँह कैसे बा, और हमका पता नहीं तोहार मुँह कैसे बा। अगर तोका ना विश्वास हो, एक दिन हमारे बाबू दिखाई दे। हाँ भाई, हाँ, दिखाई दे, हम देख लेई। दिखाई लेकिन भौजी, पैसा दिखाई। चाही, पैसा चाही। पैसा ना मिले, पहले दिखाओ भौजी। दिखाई दे। चला ठीक बाटे, ये ससुर काहे मुँह देखे ताई? बाबू मुँह तू देख लेता ना ये। हैं? हाँ, दिखाई दे। दिखाई दे भौजी। दिखाई दे मुँह, दिखाई दे भाई। दिखाई दे तू। ला बुढ़ऊ, अब कौन है, तू देख ले ला। अरे बाबू भागा। अरे हे, ले जावा, पैसो दे दे, तोका बड़का पैसे दे जाई थी भौजी, पैसे से जिन दूध, रोज दूध लूहू। अबे, बुलाओ कौनो के। बाबू जानते हैं, बुलाओ जिन, चला घरे चल जाई। ससुर न फ्री में पैसा आवत बाटे, ये बहात बा नदी। हाँ, तो बाबू अपने कौन पैसे कमी बा? अपने जानते हैं, भैंस लागत, दूध बिचात बा, पैसे बहाते बा अपने। अब है बच्चा जवन हाथ मारब ना, जवन चमगुदरी रस मुँह ले आ ना, बदल जाए तोहार। बाबू, तू उद बिलावे से मुँह ले आ। ससुर उद बिलावे ही हम। अच्छा, बुलावा। आवत जा के बा। चला आवत जा, कहा तही। जानता कौन बा? अरे, के यहाँ ना तई फारत का उहाई? बेटवा हमार जब दूध दे आई है, पैसे काहे ना देत गए तू सब? तोहार बेटवा फ्री में दूध देत बाटाई। करे रे, फ्री में देत है तई? नाही बाबू, हम का करे फ्री में दूध देब का? हमरे 20 भैंस बा का? भाई, पैसा दा भाई, हम कुछ ना जानी, जाना? अब ऐसा बेरवा का कहे रहा, कहे रहा फ्री में तोका देबई। अरे जना, हम दूध के डेयरी खोले, फ्री में देबई। डेयरी खोले न यहाँ, फ्री में आई है दे। हाँ, इतना हमरे ना पैसे बारह, हम जौन फ्री में देब तोका दूध। हे, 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 कबोधन जिन कर, हमें पैसा चाहिए बस, भाई पैसा दा। पैसा ना मिले, ठीक है? कैसा भी पैसा ना मिले? ए बुढ़ऊ, ज्यादा बोला जिन, बताई देता ही। अपने बेटवा से पूछा, हमार मुँह देखे रहेन। करे तई इहुक मुँह देखे, हाँ? नहीं बाबू, हम इनका का करे मुँह देखब, जौन बड़की सुंदरी है। हम कहा था मुँह से और पैसे से का लेने देने भाई? तू हाँ। दूध पिए त हुआ, मुँह दिखाओ, कुछ भी दिखावा, पैसा हमें दे बस। हाँ, काहे ना, पैसे, लेना पैसे, देना हो। पैसे निकाला, पैसे दे। हम गुस्से जिना वो ससुर, हमरे मेहरारू मुँह देख के आए पैसे ले। नहीं भैया, तोहरे मेहरारू के मुँह ना देखे हम। बुढ़ऊ, तू ना जानत है, इनकर तोहार बेटवा काऊ कहे ना, कहे ना कि फ्री में तोहका देबई दूध, मुँह देखाई देबू तो। अरे बड़ी निक बाटू, हाथ करिए बाटे, चेहरा जैसे काली माता जैसे होए। बाबू, एकर कुल करिए जानता है। हाँ, एकदम पूरा सकल करिए बाटे, आई हूँ पैसा ले। मारा फुर चोन्हिया रह जो ना, मारा पट्ट ना तोका हम। अच्छा बताओ, हमार चाहे करिया, चाहे गोर हो, चाहे जैसे हो, लेकिन काहे हम देखे ने? अरे यार, पहले बात सुनो हमार। वापस कराई। पहले ए, बाहर चल, बाहर चल। अरे हे ससुरवा, हे, जवान थप्पड़ मारब ना, वह टोपी सोपी भारी आ जाता है। अगर बाबू को मेरे कुछ बोल दिया ना, हमारा मूड खराब हो जाए ना, मार देब। ससुर, हमरे मेहरारू लगे चढ़ा तो मुँह देखे हैं ससुर, पैसे ले आई हाथ गेन। अरे तो काहे कौनो दुल्हन है जिनके जो मुँह दिखाई दे भाई? हम चाहे कौनो एक दुल्हन होई या ना होई, तोसे कौन मतलब, काहे के देखे रहा तू? देखा, देखा, तू हमार पैसा दे, हमसे तोसे मतलब ना है, कहो बाबू। और का? हाँ। हम पैसा ना दे, बता देते हैं, हमार मुँह देखे यहाँ पट गई वहीं। हम बाबू, अपने बाबू को ले आके मेरे पैसे ले जाब ने। अब भाई मार खदेर तो कहो जानता है। मरता काहे ना? भाग, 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 भाग जे। चला, चला ससुर। ए ससुर, यार हमारे मेहरारू मुँह देखे, हम अपने मेहरारू रोज देखी तब आओ। हाँ, आवा। अवई, अवई, ससुर मारा ना, सारा पैसा बोर दिए पानी में तू। हाँ, तो तोर बाइक निकला रहा घरे से, कहत रहा, "चल, देखे कितना दइया," तउआत रहा खूब। तो ए ससुर, हम बुढ़ापा ही भाई, मार पीटे थे तब ना। हाँ, तो मार देता अपन देखता। देखता ससुर, तू ना बचाउता। हम का बचाए, हम खुदे अपन बच के भागित। अरे ससुर, पहाड़ है, खाली देखाइन बाटा हाथ ही है। हाँ, तो हाथे से बटवे की, अब का तो कम बिल्ली से रही। अरे दलद्दा, तू हमरे कोखी में बैठा हो, रहा कोढ़ी कताऊ के। बाबू जानते हैं, हम कोढ़ी ना लगते, लेकिन तू कोढ़ी लागत है। उल्टा बोल रहे हो, उल्टा जवन हाथ मारो ना, लाल हो जाए गाल तोहार वहाँ। चला ठीक बाबू, ना बोल। गलती के है ससुर, ऊपर से जवान लड़ावता है ना, कैंची की तरह जवान चला था, कचर कचर इनकर। बाबू हो। हाँ। जानते हैं? का भाई बोल। बाबू हमके दे देता 2 रुपया ना, हम गोल मिट्टी लेब। तोहका दू ठो गोजी परे, तब सही होबा, गोल मिट्टी ले ससुर। गोल मिट्टी खाई हो। चला। ये काम साले ढंग से नहीं करती। तू तो बहुत करत काम ढंग से। चल घरे चल, बताए तोहका। हाँ, चलते, चल। हाँ, आवा।